दादा रे दादा, ले। अब का होए, सोचे रहे काल देख के ग रहे, इतना आम, इतना आम, पक्का इतना आम। हम कहे बुढ़वा न रहे भी आम, और जाब तोड़ लाइब और लइ जाए चुप्पे में बेच लेबै, दुइ पैसा के जुगाड़ होइ जाए। अरे दादा रे दादा, जा बुढ़ऊ मर जा, तोरे प्लास्टिक के चियाँ परे, तू स्वर्ग लोक में जा, तोरा लइ गया कुल अमवो। अरे दादा रे, अब का करी, कहाँ दुइ पैसा के जुगाड़ होए? गजब परई भय। चली कौनो चूतिया उतिया बनाई, देखी तबे जुगाड़ होए, ना तो आज भूखे मरे के परे। थर्रहियो भर एक जुगाड़ न होए लागत बा, बिना पिए काम चलत ना। हमें तो लूट लिया हुस्न वालों से, करिया करिया बारों से, सफेद सफेद मुंह वालों से। हे भैया, हे भैया, हे सुन, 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 सुन। कहाँ जात है हो? जात ही, बाजारे जात ही यार, सामान मान ले बाटे। खेले वेले जात है? नाही, खेले ना जात ही। तो ना लड़के हैं, तुमको खेले के चाही, कहाँ बाजारे जात है? अरे बाजारे ना जाई, राजू सामान मान लावे बाटे। पैसे वैसे लीन है? हाँ। ए, आज तक तू ऐसन चीज तुमका चला देखाई, आज तक तू देखे ना होबे। आओ ना देखे, कुल देखे। एक ठी हाथी आए ब्या। हाथी कौन बहुत बड़ी बात है, बहुत देखी थे। सुनबे आप पहले, हमार एक ठी दोस्त है, वो हाथी रे लाए बा, खूब बड़ी हथिया बा, खूब बड़ी हथिया बा, खूब बड़ी हथिया बा, खूब बड़ी हथिया बा। और हथिया ना ऊँटे के बच्चा देहे बा। आय? ऊँटे के बच्चा? और खूब सुंदर सुंदर ऊँटवा के बच्चवा बा। सुनहौला सुनहौला कलर बा, देखे में इतना गजब के नीक लागत बा, देखबे कहबे हाँ। हाथी ऊँटे के बच्चा दे दिही? और का? बे राजू, हाथी हाथी बच्चा देत है, ऊँट ना देत। उहे तो बतिये बाटे, उहे बा। चला कहा तुमका, चला देखाए चला लाई। देखाए ला भाई, चला देखाए ला। ऐसे ना देखाई। तब का? ये पैसा लेत है, पैसा जमा करा। ले लिया 10-20 रुपया। 10-20 ना, 100 रुपया। अरे राजू, 100 रुपया बढ़बे ना किया हमरे लगे। 100 रुपया द्या, चला देखाए के लाई। अरे ले राजू, 50 के काम चलाई ले। नहीं, 50 रुपया में ना देखाई, 100 रुपया दे। वो ले है तो 100 रुपया। अरे यार, कुछ चला, तू लाई ले, चला देखाओ। 100 रुपया दे, चला देखाई, चला। चला। आगे आगे तू चला, पीछे पीछे हम चलत हई। चला। आवा, चला। अरे, अरे भैया, कितना दूर लेके आए? कितना दूर बाटे और हो? अरे यार, चलबे बीच जंगलवा में, हियाँ कहाँ? चला। थक गए। का चूतिया बना दी ना, काम होई है। ऐसे एक आध दो जने और मिल जाते, काम होई जात। चल, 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 ऐसे खोजे, खोजे, चल, चल, ऐसे खोजे। चल भाई, जल्दी चल, जल्दी चल। चला गए, चला गए, अब नीचे कल्ले से निकल ले। चल भैया, चल, चल भैया, चल, चल। कहाँ गई सरवा? भैया, ई हमार पैसवा वैसवा लागे तो चला गया लेके। अरे मोरे मैया, मम्मी मरबो करी है, पैसा दे रही सामान लावे का। अरे कहाँ चला गए? अरे मोरे मम्मी, अरे मोरे भाई, हमार कुल पैसवा लेके चला गए, 100 रुपया दे रहे देखावे का होगा। अरे मम्मी, हम लूटी गए, बर्बाद हो गए। बतावा, हम में दू जीरो लाग रहा है, हमार पैसा चला गए। हे बाबा। अले सा चूतिया कहीं का, आज अगर ये मिल गए ना, आज उनका इतना मारब, इतना मारब, ये अब नहीं, ये ससुर अब नहीं के। मम्मी, हम लूटी गए, बर्बाद हो गए। हाँ, कितना बढ़िया हवा बहत बा, एकदम आनंदमयी। चली देखी कै रुपया भय, हमरे मुर्गी है जुगाड़ होइए कि नाहीं। एक, दुई, तीन। एक, दुई, तीन, चार, पाँच। 500 रुपया होइगी। 500 रुपया तो मुर्गी मिल जाए। हाँ, चली मुर्गी खरीद ले अब। जयराम दादा। जयराम बच्चा, चीन्हे ना तू, के है यार? कहाँ जात है दादा? बस ससुर टोक दीस। इतना शुभ काम से हम जात रहे, डढ़िया दिहा कुल। जात रहे मुर्गी खरीदे। का दादा, गरमात है का? हम डढ़िया दे राजू। तो अब दिया, अब मुर्गी हमें न मिले तो? जात रहे मुर्गी खरीदे हम। किस मुर्गी खरीदे? अरे अंडा दे वाली। मुर्गी अंडा देत है? तब का दे? एक अंडा दे, 20 रुपया कमाई हुए। रोज 20 रुपया, रोज 20 रुपया, महीने में कई अंडा हुए? 30 अंडा हुए। हाँ। अब 20 किया है? 60। 600 रुपया महीना। 600 रुपया महीना। और जब केथक अंडवा देत है? मुर्गी के। और ओकरे बाद ना, जब 600 रुपया होए, ओकरे बाद उ अंडवा सेवाई देसी लेके आओ, बच्चा देसी। तो कितने बच्चा होए? 30 बच्चा होए। 30 में 10 ठी बिलार पकड़ ले, तब 20 मुर्गी होए। और जब 20 मुर्गी अंडा दे, तो कितना होए? मान ले 10 ठे बिलार पकड़ लिहिस, और 10 ठे कुकुर पकड़ लिहिस, और मान ले 10 ठे जौन बा कोदैली, कोदैला। अरे हम रखाई डंडा लेके। जा दादा, तू पगला आई गए है बुढ़ापी में। तू है चूतिया ससुर, हम जाए खरीदे। पहले सुना दादा। हाँ। तू मुर्गी जिन, ओमे जिन बझा, देसिया मुर्गी खरीदे में। हाँ। हमारे एक जने दोस्त हैं। हाँ। वही जौन बाटे, कहूँ बाहर देश से मुर्गी ला रहे। अच्छा बच्चा, ओमे का खासियत बा? उनके मुर्गिया केहू सुनत तो ना है? ना, सुनत ना बा, कहू ना बा। उनके मुर्गिया ना हैं? सोने का अंडा देत है। सोने का? हाँ। तब तो देबन करिए, बड़ी महंग होए मुर्गियो, 1-2 लाख का होए। नाही राजू दादा, हमका जनते ना, हमार नाव झटकन दास है। हैं? हम अगर चाह ले, उनके दुई मुर्गी हम झटक दे और झटक के दूसरे के दे दे, बेच दे। आज दिन उ लखपति भवा, ओकरे बंगला बा, गाड़ी बा, दुई चक्का बा और चार चक्का बा, बोलेरो बा, बस बा, आज ट्रक कुल चलत बा। हे भाई, चल देवाई दी हुई। चल बच्चा, चल, चल बच्चा, देवाई दी हुई मुर्गी है। देवाई तो देबे दादा, हैं? लेकिन जौन बा चोरिया करब तो का ऐसे थोड़ो करब? कितना ले है पैसवा? 500 इकट्ठा कीन बच्चा, एक एक रुपया जोड़ के 2 साल में 500 रुपया कै पाए है हम। हाँ, हाँ। दादा बड़ी मेहनत करे है यार। बहुत मेहनत बच्चा। दादा जान ले तोहरे मेहनत के पैसा के हम एक्को जान ले नाजायज न जाए दे दादा। हम बहुत शरीफ मनई है दादा, देख ले दादा चाहे। हाँ, ले बच्चा पैसवा ले ले, बच्चा हम मुर्गी खरीदवा। अरे पूरा बा 500। हाँ दादा, 500 बात है। चल बच्चा, चल, चल, देवा, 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 जल्दी कर। हाँ दादा, देवाई, देवाई दादा, हम कौनो या सोच मनई ना है दादा, जाने। और सुना, आगे आगे तू चला, पीछे पीछे हम चलत है। जहाँ कहब रुका, वहीं रुक जाया, जहाँ कहब खड़ा हुआ, वहीं खड़ा हो जाया। चल बच्चा, चल, ठीक बा? चल, चल। चल बच्चा, चल, हमके जल्दी देवा, जल्दी से। हमहू लखपति हो जाई, करोड़पति हो जाई, गाड़ी चलाए, बंगला चलाए, जल्दी चल, जल्दी से चल। क्या? ये तोहरे अटकाने तो नहीं मिल जाए। तब कैसे मिल जाए? पकड़ के चलत है, जैसे हम कहूँ भाग जावे। आगो आगो तू चला, पिछुआ पिछुआ हम चलत है। अरे आ, जल्दी आ, हाँ, चला। जल्दी आ, जल्दी आ। काम बना बा, न हो का। जल्दी आ, मुर्गी आज ले ली। हाँ, चले रहा। जल्दी आ भाई, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी से आ। अरे राम रे, ई ससुरवा कहाँ तक है? अरे हमार पैसा लइके कहाँ गए रे राम? अरे हमरे मुर्गी, अरे हमरे मुर्गी, अब कैसे अंडा दे हमार मुर्गी? कैसे कैसे कई के 500 रुपया जुटाए रहे अपने मुर्गी ताई, हमार 500 रुपया लइके भाग गए चोरवा। अरे राम हो, अरे भगवान हो, अरे जो मिल जइहें बच्चा, जैसे मुर्गा हलाल करत वैसे इनका हलाल करब हम। चल थे सारे घेरी थे, कल चली देखी कहाँ गए। मजा आया। अब तो आज जान लिया कि पार्टी होए जरूर, पार्टी जम के होए। देखा, एक है दारू है, ठीक बा, और एक है बिसलरी पानी, चखना और मुर्गा फ्राई कराई आधा किलो, और आधा किलो मुर्गा, आधा किलो मछली फ्राई करे। और एक ठंडा आए, ठंडा में दारू मिला के पिए, मुर्गा खींच खींच खाई है। और ओकरे बाद चली जौन बाटे। ये सर, ये रहा, ये रहा, ये हाथी उठ बेचारे खाओ। अरे, मुर्गी हम दबाए। ये है भैया तू। ये रहा। ए भैया, के है यार तू यार, भाग, काहे मारत? अरे, अरे, भैया हो, गोहार लागे हो, केहू बचावा बाबू बचा हो, अरे गोहार लागे, गोहार लागे। अरे भैया हो, ए भैया, पैसा लग ना, पैसा लग ना, ए भैया, छोड़ दे भैया, छोड़ दे भैया, ए भैया, छोड़ दे, छोड़ दे भैया, छोड़ दे, छोड़ दे भैया। जब देखे के होई कॉमेडी, तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।